डॉक्टर? ठीक का, एक रसगुल्ला ओहमा प्लास्टिक के खाए लेहे रहे। कहो तो का ना जना प्लास्टिक के लील लइ गया तू। और वह इनके गेटवाल के लगे गा है फंस। अरे ओकर जरूरत तोहका हो यार, भैंसी खान आज चूनी चोकर तू खाबे कि हम? अरे खाए भी ना देत है डॉक्टर। हाँ। जाम जा कि खाओ, मजा आए फिर। यार पंप उम्प अलग से लाग ढाई दिन है यार। अरे तोका देखात नहीं ना का आँखिए से? देखात बा, पंप कइ दिन ऊपर से बेड़ा बांध दिन है। बेड़ा बांध दिन, पनिया का रोकब ना का, कौन बहे बिल्कुल बह गई। ये का करता? देखात ना तोका, धान बेरन डाले हुए देखत है। देखत तो ही। जामत गया है ना? हम जन में नहीं जामत, एक बार और जोता देते यार। जामत गया है कि देखत ना ना? अच्छा जामत है, हम सोचे दूर बा यार। अबे 3 दिन में डालेन। हाँ। तो यार ये बतावा कौन धनवा डाली है यार? धनवा अब की लाए जय श्री राम। जय श्री राम, ये तो बजरंग बली के नाम लाया? बजरंग बली का अगली साल लाओ, पहले श्री राम आ, है ना मेन। अच्छा, अच्छा। और क्या? खाए में अच्छा होता है। है नंबर एक यार। तब तो यार ठीक बा, हम ये सोचे थे लगा दी। दुकानदार कहे बा अगर एका खा लेबे दूसर चावल खाबे न करबे कबो। और का? तब तो यार ठीक बा, हम ही लगा ली क्या? हाँ, लगाए, लगा कर क्या है? पहले लाग बिया डलबे, पहले लगाए लेबे। अरे वो है, ज्यादा तो आधा दे दे यार, यूं से मुँह लगा ले। चला ठीक, कहाँ घूमत है? जा तो यार नेवता। चलबे? कहाँ? चलबे ना? कहाँ भाई? यार मझगुआ, गड़वारक लगा। चला, चलब। ए, नेवता जल्दी से चला, चला, नहीं, आज नौटंकी है ना। नौटंकी है? और का यार? अरे यार, पहले काहे ना बताया फिर? अब भाई मिलते हैं तो कहाँ पहले बता दी। नौटंकी के तुम बहुत बड़ा शौकीन है। हाँ। और कहाँ? हाँ, पता लागत है, रात रात उठ के जाते हैं। कहाँ 12 बरेली वाली आएगा? हाँ यार, कैसे तू जान गया? अरे वो हमको मस्त लगबे करत। चलो ठीक है, फिर मिले हैं रास्ता में। मिले रास्ता में ना, आया फिर घरे। घरे? चला ठीक है, पहुँच जा। चल तय तैयार हो यार हो। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, ठीक, ठीक। और कोनो बताए दे का लौंडा चला तनी साथे? वो प्रेमवा है और केहू अपने पास तो है ना। चला ठीक है। वो बात कह लिया तू। चला जाए का देख ली बिरनिया एक दाएं घूम के ओकरे बाद। ठीक। रुका हो। का बा भाई? खाती नेवता खा चलबे? कहाँ नेवतवा है? अरे यहीं है यार, वो नौटंकी बा मस्त। नौटंकी बा है? हाँ। तब तो चलब यार। चलबे सही से? हाँ। लेकिन झगड़ा उगड़ा बस जिन किहा हुआँ नौटंकी। अरे झगड़ा हम ना करब यार, दारू वारू ना पीत ना। नहीं, वो दिन कहे, घर आऊंगा, कह रहे, बता तो ना पीत। वो तो जबरदस्ती पिया दे रहे हैं। हाँ, तो आओ चली फिर। चला। चलाओ घरे, हम तनी तैयार हो ली बस। ए, मैं उठाओ तो। ए, ए, लड़के, उठ, हाँ। उठ। का बा? नेवता जाए के, जा हमका कपड़ा उपड़ा लेके आ, बढ़िया। जाके ला, ना लेता यार, आज नींद खराब कर देता। उठबे तो यार, उठा। का बा? नेवता जाए के है यार, आज हमका नेवता फिर मिला है। यार, जब देखा तू नेवता जात रहा था हमेशा, हम कतो ना जात जा। अरे राम हो। का बा हो? अरे देह पिराता है। पेट पिराता है? हाँ। डॉक्टर के लगे फोन करा यार। डॉक्टर नहीं पाता है, हम कतो ना फोन करब। क्यों? अरे नहीं रे। फोन करा, नौटंकी की बात क्या है? नौटंकी भाग जा रहा है भाई, तू गोदा लागे तोहरे। इनके नाटक आ जा, बाद में ये का हुई। अरे नहीं रे, बहुत तेज पिराता है। फोन करा, पिराता है बहुत। कौन सा से पिराता है? अरे का झूठने कहत ही। अरे माई हो, चौकत है। ज्यादा खाई है। अरे चौकत है, जिन छुआ। हेलो। हाँ डॉक्टर। हाँ भैया। अरे तनी घरे चला, उसको हमरे नहीं भाई के तबियत खराब हो गया है। का भा है? अरे राम हो। माथा पिराता है। अरे बस रुको यार, हम आ रहे हैं अभी तुरंत। हाँ, हाँ, आओ जल्दी। अब तो रोक दे, नेवता ना जात, कहियो नहीं जाए, खाए बाज नहीं है। तोहरो पेट बहिने खराब होए के रहन। अरे यार, पिराए लाग तो का करी भैया? का करी भैया? जल्दी बुलाए ले, नौटंकी देखे के मन बहुत लागत है हमें। हम फोन कर देते, ये भाई नहीं है, बता देते। ना भैया, आवे दे, मैं जाब देखे। नौटंकी के नाम ले लेता। आयन कि ना यार अबे। अरे आवत हैं। चला, कम से कम आज कमाई धमाई तो हो जाए। ज्यादा तबीयत खराब यह है, का आई कहाँ रहता है। अरे आयन कि ना भैया? अरे शांत रहा यार, हम डॉक्टर झुनझुन वाला एकदम वह टनटनवा के सही करी थे। ठीक है भैया, तनी जल्दी देखा, दवाई दे, नौटंकी देखा जाए का न्योता है। यार तबीयत खराब है, नौटंकी बहुत दिखवाएंगे। कहाँ है हो नौटंकिया? पता ना है, नहीं बताओ ता कतो। ये अटकुआ कतो है? हाँ यार, अगर होए तो भाई हमहू जाब देखे। अरे भाई, पहले दवाइया दे ठिकाई। अरे थमा रहा यार। हाँ, थमा ही, बहुत पिरात है। ओका जैसे माइक चेक करता है डॉक्टर। हाँ? माइक जैसे चेक करता है। अरे पहले चेक कर ली काम करता है कि नहीं, ना लगाए के बाद ना काम करिस तब। घूमा। कौनो मुँह, मुँह। No, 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 no. आराम से। ये तो मान ला सही है मामला। सही है। आराम से डॉक्टर, बहुत पिराता है। का हो? ई बतावा, रसगुल्ला खाए रहा का? हाँ, काल ने तो हम खाए रहे। वह रसगुल्ला इनके पेटे में जान ला बुलबुल्ला बन चुका बा। हाँ, कैसे ठीक हो डॉक्टर? ठीक का, एक रसगुल्ला ओहमा प्लास्टिक के खाए ले रहे। कहो तो का ना जना प्लास्टिक के लील ले गया तू। और वह इनके गेटवाल के लगे गा है फंस। अरे कुछ जुगाड़ बतावा नहीं, हमको लागत है। अरे जुगाड़ तो हइये है यार, अगर हमरे लगे जुगाड़ न रहन डॉक्टर झुनझुन वाले के पास तो फिर बेकार ही है यार। अरे जल्दी देखा नहीं, ऐठत बैठत हाँ खटिए पाट। अरे चौकत है। अरे सही हो गया है, शांत रहा, पेट आ तना पिराबई करे। हाँ, मुर्रा दे दे, ऐठत है। पद्याति काढ़ा। हाँ। एका बढ़िया सुबह शाम न पियावे? नाहे पियावे क्या है यार, पूरी बात ना सुनब्या। अच्छा। चार चार ढक्कन पियावे क्या है। हाँ। चार चार ढक्कन। हाँ। अरे यार, ढंग से पहुड़ब्या। और एका ल्या, या झंडू पंचारिष्ट, झंडू पंचारिष्ट, एका जौन आटे आधा आधा ढक्कन सुबह शाम, ओका खवाए के 20 मिनट बाद, मतलब पियाए के। डॉक्टर, तू यार बोलबे करबे, गवाही इलाजो करबे। अरे इलाज करत ही यार। हाँ, पियो तेज पिरात आदमी रहा, इतना मर गया। और एका पकड़ा, तीन खुराक एका। एक दाम। एक दाम ना यार। हाँ। एक दाम दई देबे ना, तो अबहीं के बजाय कालो तक ना, अबहीं दुइयो सेकंड ना लागे, ऐंठ जाइए। अच्छा। ई रहे तो जौन अटका बा गेटवाल के लगे, हाँ। उहे सड़े। ले, अच्छा। प्लास्टिकिया। और कुछ ना सड़े डॉक्टर? अरे कुछ ना सड़े यार, शांत रहब्यो। तो डॉक्टर ठीक हो गया कि ना अबहीं? अबहीं सही हो गया, ये दवाइया जहाँ पियाए ना, टन से उठ के खड़ा। अच्छा डॉक्टर, नौटंकी के सवाल यह है। हाँ, आराम हो गया यार, ला एक दवाई और देता ही, और का होए। या होपलिव डीएस, शुगर फ्री, मतलब इनके अंदर शुगर है ना। का डॉक्टर मजाक करें, इनके अंदर कहाँ शुगर गया है? अरे यार, तब कहाँ रहे शुगर? आ छेड़ी बांधे आ चार पाँच ठे। अरे वो शुगर ना यार। तब? शुगर बीमारी हो, जे ज्यादा मोटापन रहत, ओकरे अंदर रहत है। अच्छा। एका ना एक शीशी एक दाएं मा। डॉक्टर? हाँ। हमरे सब समझ में आइ गए। हाँ। पर ए शीशी के दवाई ना समझ में आई, मनई का कि भैंसी का कोनो? अरे यार, असल में ना, हाँ यार, ई गलत दे दिन तोहका। असल में यार, भैंसियों की लजवा करी थे ना। हाँ, तू है कहत है, देखे के तोहका भैंस दिखाता कि इंसान? अरे गलती से निकल गया यार, दवाई नहीं आया, अब झोरिया में धरे यही यार, हर रकम के दवाई। सुई जिन लगवाए ना, इनके भरोसा ना, झुनझुन लाल के, कोनो भी सुई मार सकत है भैंसी वाली। अरे यार, हमका इतना तो जानकारी है ये है। हाँ। अब भैंसी वाली सुई तनिक यही रहत, मोटापन रहत है। हाँ, ओहमा दवाई ज्यादा आवत है, तो तोहरे अगर ओका लगाऊ देब ना, तो नुकसान ना करे। काहे भैंसी खान बाटेन ना? हाँ। मियाँ पेट पिराता तो मजा आवत गया, हाँ। ए भैया, पैसवा लाओ यार, चले यार हम। डॉक्टर, पैसा ना बा, भियान आके ले लिहा जब हो सही है तो। ये तो यार ना समझ में आवत, हम मेडिकल स्टोर से एक दवाई खरीद के पैसा गवाई, और तुसे यार फ्री में इलाज कराए लेत हो यार। पैसा दे डॉक्टर का हो तो। अरे भूसा उसा हो, चोकर ओकर दे दे ले। अरे ओकर जरूरत तोहका हो यार, भैंसी खान आज चूनी चोकर तू खाबे कि हम? अरे खाए भी ना देत है डॉक्टर। हाँ। भुसवा 1400 रुपया कुंटल है, हमके पैसा ना है, वह दे दी, ले जा बेच ले रास्ता में। भूसा एक डबल लेब। हाँ, 2 किलो ले लिया यार। का बात, 2 किलो? लेकिन हमका पैसा चाहिए हो भाई, हम तनी देरी में राउंड मारते ही चाहिए। ठीक है डॉक्टर, जा। आराम हो तो मिले, ना तो ना मिले। आराम ना, एकदम से बंद होइ गए तो आज सिस्टम है पूरा, दवाई ऐसा दी नहीं। हाँ भैया, हम चल ना पाउब नौटंकी देखे, हमार हालत बहुत गंभीर है। अरे ले दवाई पिए, तुरंत चलबे यार। ना, हम दवाई ववाई ना पी पाउब। खाए वाली दवाई ना। नहीं है भाई, तोहका हम दवाइया पियाए जा यार दोस्त। एक से एक मिल जाएंगे। दवाइया पियाए जा, पानी उनी लाए के। लावत है, ले। हाँ, जल्दी आया।